अरे बहिनी, बड़ा कस के जड़ाई गेन दादा, दुआरा गोबरियावत रहेन, गोबरियाई नाई गा बही। अब बहुत कस के ठंडी लागा, हथवा हथवा एकदम से गर्रे लागा। रात में सेक ली तब फिर लेपी। ये हमार बूढ़ा ई रोजे रोज करे रही हैं कि ये तीसरे दूसरे दुआरा लीपो, दुआरा लीपो। बताओ बहिनी, इतने ठंडी में यहाँ दुआरा भला गोबरियाए जात है, हाथ गोड़ एकदम से गर्र जात है। लेकिन का करी, हमरे छपरे घर है, कुल कच्ची देवाल है, सब लीपे सहित परत है। अरे बड़की जिज्जी, ई का होइगा? अरे तू तापत ही कौरा बारे। हाँ बहिनी ललका, का करी, बहुत कस के जड़ाए गए है, दुअरवा गोबरियावत रहन, और ठंडी लाग गए, हथवा हथवा गर्रे लाग। त हम कहे लाव तनी भर सेक ले हथवा गोड़वा, तनी गरम होइ जाए तब फिर गोबरियाई दुअरवा। तब बड़की जिज्जी बैठ के ताप लियो, तो खड़े खड़े सेकत हो। अरे बहिनी जनती नाई है, पूरा धोतिया वतिया तनी भीज गवा रहा, यही के पाए तनी खड़ी होई के सेक लिहन कि पूरा देहिया में गरमाहट आए जाए। आओ ललका बहिनी तनी ताप लियो तुहू। सही बड़की जिज्जी, आज बहुत ही ठंडी है, हथवा हथवा एकदम से कनकनाए लागा। आय हैया परे जाए, सबे कहत रहे खिचड़ी सकट होई जाई तो ठंडी खत्म होई जाई, खिचड़ी सकट होई गई, अबही नाय हैया परे ठंडिया खत्म हुअत है, बड़ी जाड़ लागत है। अब हमरे तो औरो जाड़ लागत है बहिनी, का करी, जैसे उमरिया ढलान हुअत है, बुढ़ापा आवत है, वैसे ठंडिया औरो ज्यादा घेरत है। अरे जिज्जी, अभी कहाँ बुढ़ानी है, अभी जवाने तो हियो। अरे पहिर ओढ़ लियो, मेकअप कइ लियो तो कोई कही नाई कि अभी नवा नवा दुलहिन नाई हुआ। अरे ललका बहिनी, जानियो नाही, अरे घिउ मक्सा खाइत हन, अपने नैहरे खात रहन, हियो खाइत पीत हन, भैंस राखे हन, गाय राखे हन, दूध माठा रोजे खाइत पीत हन, तब यही के पाए हमार देहवा तनी चिकनान है। देखत ही गला वाला जैसे गाजर लग रहा है, चिकनान है, यही के पाए तनी तंदुरुस्तिया हमार बना है। घिउ मक्सा रोजे खाइत हन माठा वाठा, तब लागत है तोहरे सभी वह दाल चावल सब्जी चावल रोटी खात ही, तो तोहरे सबके कहाँ देही लगे? देखत ही हड्डी हड्डी देखात है, हमरे देखो, अरे कहूँ हड्डी देखात है नहीं, सब मांस से भरा है। हाँ बड़की जिज्जी सही है कहत ही, हमरे सबके तो हड्डी हड्डी अलान है। अरे बड़की जिज्जी जानी नहीं, डॉक्टर के यहाँ चली जाई था तो डॉक्टर के यहाँ नस नाई हेरे के पड़त है। हमरे कुल नसिया देखात ही ऊपर ही देखात है, चाहे जहाँ सुई लगाए दिया था। अब तोहरे तो 1 घंटा नस हेरत है डॉक्टर साहब, तेरे मांस से भरा है, नस वाली देखाते ना है। अरे ललका बहिनी जानियो नाही, हमार हाली तबियत नाई खराब हुआ था, तंदुरुस्ती बढ़िया है, तबियत हमार नाई खराब हुआ था। अब जब कहूँ तो तबियत खराब हुआ था तो नीब भंगरैया पीस के पी ली थे, सब दुख दूर हो जाता, तनका भर कुछ न बीमारी उमारी हमें हुआ था, हमरे डॉक्टर के यहाँ जाए का जरूरत ही नहीं पड़त है। अरे जिज्जी, तब तो बहुत बढ़िया है तहार, दवाइया के पैसा वो बच जात है। हाँ? तब और का, का के डॉक्टर के पैसा दिए, हम कुल देसी दवाई जानी था वही कैली थन, हम डॉक्टर के अंग्रेजी दवाई नाई लाई थन। अरे जानी नाई बहिनी, डॉक्टर के दवाइया कहत कि सांपे के हड्डी वड्डी, 20 तुइया के हड्डी वड्डी बनत है, हमरे घिना लागत है, दवाई हम नाई खाई थे। यह नीब भंगरैया पीस के पी ली थन, अब फरिया पाका निकरत है तो वही बांध ली थन, ठिकाई जात है, हम डॉक्टर वाक्टर के नाई जाई थे बहिनी। हाँ, सही कहत हू बड़की जिज्जी, का करी, हमार सबके तो देसी दवाई लगत ही नाही, जब तक अंग्रेजी दवाई ना करो, जब तक देसी दवाई लगत ही नाही। और हे बड़की जिज्जी, कुल अपने गउँवा के मनई कहाँ गए रहे? आज हम सुबेरवा जब सोए के उठेन ना, तो कुल बहुत मनई बियक लेके लैनी ऐसे चला आवत रहे अपने गउँवा में। हम कही कुल कहाँ गए हैं, सुबेरे सुबेरे आवत हैं। अरे ललका बहिनी, तू एतनो नाई जानत हियो। अरे कुंभ मेला गए रहे, सब नहाए दियक है, महाकुंभ लाग है, तो वही सभे नहाए गए रहे, तब आवत रहे वहीं है नहाए वहाए के। फुरई बड़की जिज्जी, प्रयागराज मेला लाग है, हाय, हमरे सभे तो गबाई नाई किहन, जाओ दादा, हमरे सभे घर ही न रह गयन। अरे तब का करबो, हमें सबका कोई बतैबे नाई किहन। और सुनियन नहा उनके भोलाई के बोलरिया बन्ही रही, और उनके जौन एक जन के है ना, उनके पटीदार के, के जाने का नाम, गोबरे नाव है मनो, तो उनके वो बना रहा टरकवा, उन टरकवा बड़े कना हुआ तो गन्नवा ढुआवत है। वही पा पूरे गउँवा के मनई में बैठ बैठ गए रहे, तब सुबेरवे सब नहाए नहाए के आए गए, पहुँच गए। हमरे सबका बहिनी यही गुहा लकड़िया बाज बाज रहे के कहाँ नहाए जाए पइबे हमरे सभे। अरे, ई प्रयागराज मेला बहुत बड़ा है, बहुत दूर दूर के मनई आवत है नहाए, लेकिन बहिनी हमें सबका पता ही नाई चलत है, गउँवा के मनई में कुछ बतौते ही नाई है, चुप्पे चुप चला जात है और जाई नाई पाई थन। हमरे तो बहिनी पैसा नाई है, का करी? आई जिज्जी, हम तो जानी नाई पाएन, नहीं हम चली जातन। हमें पैसा कौड़ी जरूरत नाई है, जानत नाई हो बड़की जिज्जी, ई जौन हमार दू ठो बरवा नाई अगवा काटे झुलाया हन, यही पर गौवा भरे देश भरे के मनई एकदम से फिदा रहत है। या तनी भर मुस्की कोही से मार दी ना, तो फ्री में खाए पिए मिल जात है, हमें पैसा के जरूरत ही नाई पड़त है। अरे बहिनी, तोहार तो बतिये है, तू छल्ला कटाए हो, लड़कन से आँख मारत हो, तो चाहे जौन खाए पिए के पाए जाओ। अब हमार सबके बुढ़ौती वखत आएगा, हम सब ई कुल नाई करन कब्बो जवानी में है, तो अब बुढ़ापा में का करबे? अरे जिज्जी, जब फ्री में मिल जाए तब आँख मारे का है? चाहे जैसे पट्ट से आँख मार दियो, खाए पिए के मिल जाते तब का, हमार तो पैसा का जरूरत ही नाई पड़त है। अरे जाइत हम बाजार जाना बड़की जिज्जी, तो यह बरवा दिया कहिया के कोई चाहे जैसे आँख मारे पट्ट से तो 1000-2000 रुपया मांग लो, तुरंते दे दिया है। हम तो यही काम करित हन, जाइत हन बढ़िया लाली क्रीम पाउडर लगाए के खूब चटके लाली लगाए जाइत हन, बाजार जाइत हन तब। अब खूब जाइत हन बढ़िया से, अब पट्ट से आँख मारे हन, तुरंते 2-3 हजार रुपया मिल जाते हैं, हमें दे देते हैं सभे। हे बड़की जिज्जी, अब हमें लागत है ना कि दखनहियो गई रही कुंभ नहाए। हाँ, हमें लागत है, लेकिन हमें सबका नाई बताइस, बड़ी बेकार ही। अरे बहिनी, जका बदा है ते नहाई कि सभे पहुँच जाई। जौ सब कुकुरिया हज करे चली जाए तो पतैया के चाटी। हाँ जिज्जी, सही कहो। अरे बहिनी, लाओ दोरा गोबरियाई लीन, हमार बूढ़ा अब्बा हैं 10 ठो गारी दिया हैं। आई जिज्जी, इतना ठंडी में तापो तनी, का जाने का दुआरा वारा परेशान ही लीपे सैतै खत्ती। अरे बहिनी, चिक्कन न तो चाहे जे आओ बैठ उठ जाओ तनी भर। आओ ऐसे गंधान गथा तब नाय नीक लागत है। घर कुरिया तनी चिक्कन रहे, लीपा सैता रहे, भले मटिए खाए लेकिन लीपा सैता रहे तो नीक लागत है। आई बड़की जिज्जी, बैठो तनी तापा जाए, लीपे सैते कुछ न जाओ। हाँ, नहीं तो। अरे अच्छा भैया बाबू, देख लो, ललका कहा तो अपन दुआरा नाय लीपब, काल लीपब और का। आप लोग का अगर वीडियो हमार अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट जरूर किहो। हाँ बाबू हमार, आप लोग चाहबो भैया तब्बे हम आगे बढ़ पाए, नहीं तो यहीं कहीं रुकी रहब। आप लोग ज्यादा से ज्यादा शेयर करो हमारे वीडियो। भैया बाबू कमेंट कर दिया करो, कमेंट कोई नाय करतो भैया बाबू। आप लोग का हमें कमेंट के बहुत इंतजार रहत है। भैया बाबू देख लेत हैं वीडियो, लेकिन कमेंट नाय करते थे। कमेंट करा करो भैया बाबू, तबे तो हम लोग का हौसला बढ़िया और अच्छा अच्छा वीडियो लाए। अरे ललका बहिनी परेशान न हो, कमेंट आई जरूर से, भैया बाबू कमेंट करिहैं। अरे बहिनी लोगे, आपो लोग कमेंट किहो, नाय कि खाली भैया बाबू कमेंट करें, जे देखो सब कोई कमेंट किहो।